गुप्ता ही तो अहीं यार। हाँ, हाँ, गुप्ता ही अहीं, देखा। यार, रहन सरवन यार, वायरल होइ गया न यार। हम सब तो यार मजाक में लेत रहे यार। बतावा ले। सारे बड़वार आदमी बन गए यार। 1.5 मिलियन व्यूज का है, जाते यार, पता ही है। हाँ। ये सारे आज चड्ढा पहन के वायरल होइ गया, बतावा ले यार। हे भगवान, पैदा करा तो गरीबे घर में करा करा, अमीरे घर में करे होता। यहाँ रूखी सूखी रोटी खा के पेट पाले पड़ता है। हाँ, ससुरी का हम फसली, कोनो काम बूत नहीं मिलता है, बैठे ही है, घूमने को मिलता है। अरे यार कल्लू, तू तो टांगे बाटे डल्लू। चल सारे, तू का की काना का? का नाम है कल्टी, तू टांगे बाटे बाल्टी। चलो नाते, हम का बताइए, उठा, तो फिर नाते। आओ, बैठी जाए। नाते हमार नाम बिगाड़िया, अपना तो नाम बिगाड़ा था, डरा के भतर परन। कल्टी भाई, ये जिंदगी से बहुत तंग आ गई हम। वाह कल्लू भाई, जिंदगी से तंग आ गया है। यार तू का जानबा, बहुत काम धंधा कुछ मिलते नहीं है, का करी यार भाई? लेकर देखा, बोरा भर भर पैसा कमाता है। कैसे हो? सोशल मीडिया से। अरे, हमका वीडियो नहीं बना पाते, हमका जानकारी नहीं है। तो टेंशन न ले, हम बीके रंगदार से कॉमेडी सीखी है। तो चला। चला। अरे यार, मोबाइलिया लेकिन कहाँ बा हमरे सबके पास? हमरे बाबू बहुत अमीर बाटे, चला वहीं पैसा चुरा लिया जाए। चला। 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 अरे, कहीं जाकर गावल चाहे कि वीडियो बना जरूर। हाँ, कैमरा खदीरा। ए यार, कउनो कस्टमर नहीं आवत है। यह लगन में देखत चाप के हींचब करे रे। कउनो कस्टमर नहीं आवत है यार आजकल। लेंस वेंस देखत है, ऊपर गया है एकदम। अरे यार, कैमरा वाले मिल जाते तो यार काम बनत हमारा। चला, अगवा देखत ही मिली नहीं। या बाटन पूछा नहीं। भैया, कैमरा वाले के घर कहाँ बाटा है? अरे, 4 फुट 6 इंच के आदमी तोहरे सामने बैठा है, ओका आंधर चाप यह नहीं दिखाता है? का यार, बकचोदी का काम का, कैमरामैन के घर बताओ जल्दी। हम दोनों सारे पगला गया का? कैमरामैन हम ही तो ही। का यार, तू पिछला नाम कैमरी खान तो का कैमरामैन है तू? सारे जौन तू हड़िया से पेट ले आया ना, तोहका हम छोट के दिखात ही। हम बहुत बड़ा बड़ा करे ही, बहुत बड़े बड़े एक्टर के शूटिंग करे ही। तो सारे हम संजय दोंशी की शूटिंग करे ही और का बात है उनका अखिलेश यादव शूटिंग करे ही। अरे भैया, ये तो बहुत तगड़ा शूटिंग करे बा। हाँ यार, बहुत तगड़ा भाई। वैसे हम लुंजू पुंजू आदमी के नहीं सुनी, पूरे गाँव देख लिया था। ठीक है? हाँ, चलो भैया, हमारे सब कह दे, बहुत इंपॉर्टेंट है। गाँव कह दी बे? वाह, शूटिंग या चला कह दे। ठीक है, चलो। सही है। हाँ, सही है। लट्ठा उट्ठा लग ग बाटे, अब फटाफट रेता चाल ली, बस। और सब लोग काम करे में जुटे, यहाँ लगे हैं अपन अपन काम करे में। ए सचिन भैया, अरे यार, वो डल्लुआ अरे सारन शूट करता है वीडियो यार। वीडियो शूट करता है? हाँ यार, बहुत भारी शूटिंग होती है यार हुआँ। कहाँ? वही अपने गौनक बहरवा यार, वीडियो बनता, पूरा फिल्म बनवता है सारन यार। फिल्म बनता है? हाँ यार। अरे यार, काम हम छोड़ा, हम अपना देखे तो। कौन कइती बनवता है? ठीक है। आवा, आवा, आवा। ये सारे ढंग से पोज देत जा। अरे भैया, कहाँ तो बहुत तगड़ा बेलन मारा था यार। हाँ यार, ये अपने गौने के ही बड़ा तगड़ा टैलेंट है इनके अंदर तो यार। हेलो। सरवन तो यार फेमस हो गई है तो। हाँ यार। वाले जगह सारे ना गंवाए यार। देखा का जमाया है, का एक्टिंग है यार। ए भैया, ए भैया, ए। का रे? या देखा, दोनों गुपचुप वीडियो बनात रहे ने, वायरल होइ गई, देखा, 1.5 मिलियन व्यूज के बा। तो ससुरवेन कैसे वायरल होइ गए यार? हाँ? गुप्ते तो वही यार है। हाँ, हाँ, गुप्ते यही देखा। यार, एकदम सरवन वायरल होइ गए ने यार। अपन सब तो यार मजाक में लेत रहे यार। बताओ ले। सारन बड़वार आदमी बन गए ने यार। 1.5 मिलियन व्यूज का है, जाते यार, रुकत नहीं जाए। हाँ। ये सारे आज चड्ढा पहन के वायरल होइ गया, बताओ ले यार। हड़िया स्पेट है एक है। हाँ? हाँ यार। चला ठीक है यार, अच्छा न्यूज़ सुनाया यार, लेकिन खराबो है यार, बगली पड़ोसी यार, इतना वायरल होइ गया यार, आपको तो कुछ नहीं पता यार। तो का करी जाए? बस अपनी जिंदगी झंड है भाई। तो का करबे? हमहू तुहू बनाए हुए बाद में और का करी जाए? चला सारन के लिए प्रमोशन कराए हुए वीडियो अपन बनाई के, जाने? चले हुए का करे क्या यार, करौरी गिनती कराएंगे परे। तो का कल तो दुइ ठोरे वीडियो बने यार, उन्हन वायरल होइ गए। अरे हमरे हथवे में जादू है, जेके वीडियो बने उहे वायरल हो। संजय यदुवंशी के वीडियो बने, उन्हू वायरल होइ गए। चिथरू के वीडियो बने, उन्हू वायरल होइ गए। अरे हथवे में जादू है यार। का हो, वीडियो डायरेक्टर झगड़ू? हाँ भैया, बोला। आज वीडियो एकदम ट्रेंड करता है, फाड़ू। अरे यार, जेके वीडियो हम बनाए, जो वीडियो वायरल न जाए, हो ही नहीं सका। कहाँ के लंगुआ नहीं हो यार? हाँ नहीं यार, वाह, वही कैसी है, तो वहीं आ रहे हैं। चला, उन्हन के इंटरव्यू लेके आओ। ठीक है, फिर रुका, कैमरा वैमरा लेके आओ। ठीक है, लेके आओ। एका कहाँ रखा हो? अच्छा, कैमरा लेके आओ। बैगन। जबरी देखा वीडियो बनावत हैं, वायरल होइ जाता है। आज चलते हैं इनका न्यूज में अपने लग चले। हमारे साथे आज वीडियोग्राफी कर ही, हमारो चैनल भी है। चलो भैया, ला ली। हो गया? चला, चला। हाँ भैया। हाँ भैया, टल्लू पिल्लू। अरे यार भैया, हो गया हो। नमस्ते, प्रणाम। देख रहे हैं आप सिंगर रंगदार न्यूज चैनल। स्वागत है आपका हमारे चैनल। हमारे साथ जुड़ चुके हैं टिल्लू और सिंह। मिलते हैं पहले टिल्लू। हम बहुत अच्छे हैं, हम बहुत खुश हैं। आपका वीडियो रातों रात वायरल हो गया, आप क्या कहना चाहते हैं? हम ये कहना चाहते हैं कि हमें बहुत अच्छा लगा। आपके दिमाग में कैसे आया कि मुझे ऐसा वीडियो बनाना चाहिए कि रातों रात वायरल हो जाए? ऐसे बस आ गया, ऐसे दिमाग में वायरल हो गया। ये आपके भाई साहब हैं? हाँ। आप क्या कहना चाहते हैं? हम तो यही कहना चाहते हैं, हमारे जैसे छोटे बच्चे लोग भी वायरल हों। अच्छा, वो भी वायरल हो, ऐसे कह रहे हैं। पढ़ाई वढ़ाई करते हैं आप? अभी नहीं, पढ़ाई नहीं करते हैं। ये हाँ, आपको कहाँ से ऐसा आइडिया आया कि किसको देख के आपको आइडिया आया? एक दिन मैं उदास बैठा था, ये आया, बोला कि भाई तू क्यों इस तरह उदास बैठा है? तो कहाँ से आपने प्रेरित हुआ, कहाँ से आपने स्टार्ट किया? हमने देखा बीके रंगदार को वीडियो बनाते हुए और ललन भाई शो कॉमेडी को, तो हम भी बनाने लगे। ऐसे ही सब लोग बनाए, हमको भी खुशी हो गई। नहीं, सही है, आप लोग बहुत जल्दी तरक्की करेंगे। रातों रात आपका वीडियो वायरल हुआ, हमने देखा तो हम सोचे क्यों ना हमारे गांव के बच्चे हैं, क्यों ना जाके किया जाए।